लियो, धरो अब उठाए उठाए भाई मेढ़िया पहियाँ। अब मेढ़िया देखाते ना है, कहाँ धरी? मेढ़िया देखाते ना है? हाँ। मने ई मेढ़िया नाई देखात है तुहका, अब दूबा जाम गए है तो उतना आलान नाई है। फरुआ लाके ओका बान्ह ही नाई पावत हैं, बस हाथे में अब्बे लाग जाई। हमही बान्ही, मने हमही बान्ही। और तू का करबो? तू सत्यार बैठ के खाली खाना खाबो। हमार कवन दाज तू रखत हो दादा? तब के? मेहरारून का केउ दाज रखत है? सब गौवा वालन के दाज रखी कि कहूँ सेटिंग किहा हन, इलू इलू खेलित है। ए भगवान, ई कुल मर्दे काम हुआ, ठीक है? नाही, हमरे हियाँ ये मेर चाली ना है, हमरे हियाँ मेहरारू करत ही। रखो उठाए उठाए। नौटंकी करे, गुस्सा लागत है। यही मेढ़िया रखो। मेढ़िया प हाथे होथे में कुल लाग जात है कि नाही, माटी वाटी। अच्छा, ये बताओ। का बताई? यही मा की अंजा खात ही, तब वो नीक लागत है। और मटिया हथवा में ना लागे है। थुआ देखो केचुआ। केचुआ? केचुआ हुए? तब का हुए उ? अरे दादा, तब कहे मतलब वो जमीनिया में तो रहत है, तब कहाँ चला जाए? ओकर घर कुरिया कहूँ अलग है? उठा के रखो, उठा के रखो, नौटंकी ना बताओ। बे ट्रैक्टर आई ना और सब समसोज कई दी और बढ़िया खेत होइ जाई, खरवर खतम होइ जाई। खर कैसे खतम होइ जाई भाई, जब मेढ़ी पहिया मेढ़ी किनारे ना छाँट के रखे रहबो, तो ट्रैक्टर कौन मेर के भैया जोत के चला जाए, हमें बताओ तू। और एक बात बताई दी। हाँ। अब की हमें दवाई बोई दी, हमें खर बहुत हुआ था, हम निराय ना पाई। ना निराय पाई? हाँ, एमे दवाई बोई दियो, जब लियावा हुई तब। ठीक है, बोई देब, काहे परेशान होती भाई? ए बाबू। का? भूख लाग है, चली घरे ना, अब रहाई दी, कुलाई बनाई दी ट्रैक्टरवा। मने तो वो कवन मेर के बनाई दी, हम ना जान पाई थे। रोटावेटर से जोती कुल खरवर एको न देखाई, ठीक है? तू जानत ना हो, जान पर है, किसान हुओ, जनते ही नहीं हो। हम जानित है, लेकिन तो कहे मतलब जब ज्यादा दूब रहत है, तो मेढ़िया किनरवा ज्यादा चलावत ना है कुल। अच्छा चलो, अब बाद में फिर आवा जी, कह लिया जाए ना। तब चलो भाई, खाए पी लियो, तब आओ करो। हाँ, चलो। आओ। खाना then है, अब खात हुई हैं। देख ले, केहू आवत तो ना है, केहू ना आवत है। बैठे लायक है, लाओ बैठ जाई, आराम से बतुआ ली दुई बात। ज्यादा देर हो जाता तो याद आवे लागत है। ज्यादा घंटे। हेलो। हाँ बाबू। कहाँ हो? कहूँ ना, यही खेते में रहन। खेते में तू का करत हो दादा? अरे, यह मेड़ वेड़ बनावत रहन, ते भर ना धान बैठावे के है। अरे, मजूर लगवाई दियो खेते में, ठीक है, नहीं तो मुरझाए जाबो बाबू तू। अच्छा, मजूर लगवाई दी, पैसो तो होए के चाही, इतना धान बैठावे के है। ए, का? ना होत चली अउती, हमार बैठवाए देती यार। धनवा? तब? अरे, कैसे आए पाई? कैसे आए पैबो? तब का मने वो आवे दी हैं हम्मे? ओहो, अब तू नहीं इतना डराए लागी हो। अरे, डराइत ना है, लेकिन का करी अब, कुछ दिमाग लगावे के पड़ी, मौका निकाले के पड़ी, तब्बे आई मिली। अरे, तो मौका निकारो भाई। हाँ, ठीक है, मौका निकारब। ए, का? जाए थे उन्हें खाना दे के आ रहे हैं ना। हाँ। और कहूँ खाए भे होइहैं तो हेरत होइहैं। जाओ, जाओ। हाँ, फिर बाद में करी तो फोन आए। हाँ, ठीक है। ठीक है। बहुत दिमाग खराब कइ दीन, बहुत दिमाग खराब कइ दीन ये। तनका इनके नजर में यहाँ हमार कौनो इज्जत ही नाहीं है। आई जाए तब बताई। हो देखो, खाना दइ दीन ना भाभी। ए, ई का हुआ? दुआर घर में ना है लेके। दुआर छकावत हो। निकरो, घर में ना है लेके। ई का है मने? हरामखोर, ते खाना निकार के दइ दिहिस, तब तोका पूछे चाही कि और रोटी लेबो कि नाई लेबो, दाल लेबो कि नाई लेबो, सब्जी लेबो कि नाई लेबो, पूछे के रहा कि नाई पूछे के रहा? तू कहत हो कि हम दोबारा लेते नाही। हम कही थे कि दोबारा नाई ली थे? हाँ। तुमसे कहें, दबाई दे, मरी जाबो अब, हरामखोर कहूँ के। इतना काम करी था, मारो वारो ना। तो कहाँ गए रे? कहाँ गए रहा? खनवा देख बदियम तो कहाँ गायब हो गए रहा? अब बतावे लायक बात ना है। बतावे लायक बात ना है? मने कवन ऐसन बात है कि मेहरारू अपने मर्द से नाई बताए सकत ही हो? नाई बताए सकित। है डंडवा मुँह में यहाँ फोड़ दिया पकड़ के, ठीक है? बताओ। कहूँ नाई गए रहन, या तई घर पिछोरवा चली गए रहन, काम रहा। कवन काम रहा? कमवा बताओ हमें, कमवा बताओ। ओहो, कौनो जाने बिना जरूरी है? हमें जाने बिना जरूरी है? तार मर्द होई, हम जानब। अच्छा, बाद में बताई दिया। यही लागे हमें बताओ। यही लागे ना बताए पाई। तब दरवाजा बंद है हमेशा के लिए, ठीक है? यही से खेद दिया। हमरो भूख लाग जाए, खाए ली, तू तो खाए ली हो। तू बताओ कहाँ गई रहा, बताओ हमें। अब बाद में बताई थे बाबू, आए। आए, समझो, काहे नहीं समझत हो? समझो, बताओ थी। जाओ निकाल के खा जल्दी। लाठी वाठी धई दियो, नहीं तो मारी देबो कहियो तू। हाँ, तो मार तो देबे करब भाई, कहूँ तू का डराई थे? बीवा काटे लायक तो होइन गा है, अब ज्यादा ढेर इंतजार ना करी, सोचित है कि कटवाए ली बीवा। अब पानियो बरस गा है। काकी। का हो बच्चा? बियावा ना काटियो बहिन? बच्चा, बिया तो कटहिन का है, हम तो कहना कि कटवाई दियो। काकी, बिया तहार कटवाई दे और हमरो कटवाई के बैठवाई लियो। तू हमार कराई दे, हम तहार कराई देबे। हमार देखो होइ गा है काटे लायक, तहार अभी परा है, कुछ दिन लागे। 2-4 दिन में काटब। अभी 10 दिन लागी तहार काटे में। आगे हमार कराई दे, होइ जाए, काट जाए, बैठाई जाए, फिर तहार कराई देबे। अरे ठीक है काकी, चलो कौनो किनारे से कटबो। हम तो कहित है वही किनारे से, वही किनारे से काटो। हाँ, हाँ, वही किनारे से काटो। कहा कहत है कि बियावा काट लियो और पानी वानी बरसा करत हो, बैठवाए लियो, जल्दी होइ जाई। हाँ, चलो, दुल्हन, ना परी। सही कहत हो, बरस तो गइबे कीन है। हाँ, तब यह आयल ना तहरे लगा कि मतलब तू हमार करवाई लियो, हम तहार करवाई ली। तब आगे हमार कराई दो, तब हम तहार कराई। अरे ठीक है दादा, और का करे कती अइबे कि नहीं करे कती आए हैं। ठीक है, तब बढ़िया है, तब आज से काटे के शुरू कर दियो। अरे ठीक है, और का, जब कहो तब आई जाई। अभी तो आए ना भाई, देखा है, अभी चली थे घर का, तब दूसरी जून से आवा जाई। दोपहरिया से। दोपहरिया से? अब ऐसइतिया जोड़ रहा, ऐसइतिया करते हो ना बियावा? अरे तभी खाए पिए ना आए हैं बच्चा, जाई दू कौर खाए पिए आई। चलो तब खाए पी के आओ, तब काटो आओ। हाँ, चलो। भैया, हे खदेरू भैया, हे भैया। का हाल है काकी? हाल तो ठीक है भैया। ये खाना खाए ना तो आँख लाग गा। आराम आराम की है? हाँ, हाँ, वो आराम करते रहे। भैया कहे रहा कि धनवा बैठे लागी तो बतायो काकी। हाँ, हाँ, तो बिल्कुल कहेन ना, तो का भे, बैठे लाग? हाँ, बैठे लाग। मने बियावा काटियो? आज से काटा जाई भैया। तो वही कहा हम कहते बैठे लाग, चलो ठीक है, तो अपने मलकिन का हम कहे दीत है, जइहें तहार करवाए दिहें, और भाई हमार पीछे रहा है, 5-6 दिन बाद बैठाई। ठीक है भैया, तो हमरो संगे तहार बैठाई दिया जाए। अरे बिल्कुल काकी, मने हम तोहरे, तू हमरे। तोहरे एक जने अइबो तो हमरा दुइ दुइ जने लाग रहा जाए। अरे वो हम जानी थे काकी, तोहरे में कौनो कमी ना आई है। भैया। हाँ, एक अरवा अगर हम तूरे तो दुई अरवा तूरे खातिर तैयार है। हाँ। रुक जाओ, मलकिन का अपने हम बुलाई थे। ए मलकिन, अरे आओ मलकिन, कहाँ तू घुसरी रहा थी हमेशा? घर में काम धंधा नाहीं रहत है। अरे तो काम धंधा रहत है, सही है, लेकिन चार बाजी गोहरायन। ठीक है दादा, काकी का करे आए? वही तो बताओ। बहनी, बीवा कटत है, कटाई दियो। बियावा कटत है? 10-15 दिन पहले काकी हमसे बताए रही कि खदेरू भैया हमार धान जब बैठे लागी तब बताई, अपने मलकिन से कही तो बैठवाए ले। तू हाँ हाँ भर लिहो। तो भाई के हमरो तो कमवा है। तो तोहरो कमवा है, तो अब की हम बैठावे ना जाए पाई। मने काहे ना जाए पाईबो? हमार गोड़ पिरात। गोड़ पिरात है? हाँ। तब ई ना तो मनसुखा मैया राव के खदियारो मजूर लगई है, तो तहार धान बैठी। तो ठेका दे दियो। ठेका दे दी? हाँ। देखो, ऐसा है कि ना ठेका दिया और ना खेते में यहाँ एक्को मजूर हली है। तब तू जाओ काकी धनवा। हुड़हारिया उठावो और नहीं हुड़हारिया धान बैठोई है। तब जा तो नहीं बैठवाओ काकी के। हम धान बैठाए पाई थे रे हरामखोर? तो हमहू नहीं बैठाए पाए तक। भैया, तोहरे लोग तो झगड़वे करे लागे। झगड़वा ना करे लागे काकी, मने ये देखो सत्यार में बैठ के खाना खात ही। अच्छा, सत्यार में तुम्हें पाए खाओ, हैं? अब करे खोते एक और हवा तो करे बाद में झगड़ा लड़ाई करत ही, ये कौन बदतमीजी हुआ? एक तो साल खेते में ना जात है, खाली वह मेड़ बांध दिए, बस इनका काम खत्म हो जाए। मेड़ बांधे वाला कम काम हुआ है? अब बिया काटे लायक हम बिया काटी थे, अब निहुर के हम बैठाए ना पाई थे। तो तुमसे कम मोट हमहू नाई हन, हमहू ना बैठाए पाई। मोट से ना आए हुआ थे, ओकर जानकारी हुए के चाही भाई, जब हम ओकर जान नहीं पाए कि कौन में बैठाई, तब का बताई तुमका हम? तू किसाने घरे जन्म लिहे हो, तो तुका पता नहीं धान को और तू केकरे घरे जन्म लिहू है? हमरे बैठावे का आवत है, लेकिन हमार गोड़ पिरात है, तो हम ना बैठाए पाए। तो साफ बात तो हमरो सुन लियो, बैठावे के हमरे आवत है। जब बियाह शादी नाई भवा रहा, तब गांव में बहुत जन के खिया उड़हारिया उठाए के धान बैठवाए रहे हैं। एकरे मतलब हमारी ईर्खा करत हो हाँ, तू? ईर्खा तो करबे करब भाई। तब तू करो। जाओ, बैठी है। जाओ, सुनो, गांव में यहाँ काकी के बैठत है, ओकरे बाद पीरी के दुल्हनी के बैठी और सुखा के दुल्हनी के बैठी। हम ना जाब, आप जाने के हो, ए हाँ, दुल्हन, बहुत झगड़ा तू करत हो अपने मर्दे से। काकी, हम ना बैठा पाई। अरे बैठाए कैसे ना पाइबो? खाए पइबो? ए, इनके देखो कितना तेज चिल्लात है, अब उतने तेज हमहू चिल्लाब, काकी बैठी दिमाग खराब किहा है तू। तू जा। भैया झगड़ा ना करो, जाइत है हम। लियो, चली गई। तब का करे, बैठी रही ही। अरे तो मार देब, मर जाबो। तू हमेशा हाथ ना उठावा करो, का समझ लियो? ते का कइ लेबे रे? ना ते का कइ लेबे? तो तू मार करबो, मार करबो। हाँ, मार करबे रे, मार करबे, दबाई देबे, मरी जाबो ऐसे, ठीक है? तू दुई तीन ऐसे गटई बहुत टपोटा था। हम दबाई गटई? ऐसा धई दिया, हम हो, का समझ लियो? हो देखो, अब ते हमरे ऊपर हाथ उठइबे, आए? नहीं, तू हमेशा मरबो हमें। बदतमीजी करबो ना, तो मार देब, घुघुना घुना फूट जाए। एको काम ना करब, मारो तू। ना काम करबो? ठीक है, देखी ते कई दिन काम ना करबो। दूर दूर तक आदमी है भैया, कौनो देख ना लिए। ए। आई गयो? हाँ, अरे हम कब से खड़ा हन भाई, टाइम तो देखो। कहाँ रह गई? बताई, मारी ना अम्मा। मारी नहीं? मारत रहे, अब डंडा से मार रहे। हाँ। अब गटइये दबावे लागेन। ओकरे साले के इतना हिम्मत होइ गवा? हाँ, उन्हें सरुक तो हम मारिन डारब ही लागे। ई बताओ हमें, है कहाँ? है कहाँ? जाइत है दिन दिहाड़े मार डारब उन्हें। ठीक है? बाबू, तू ना जाओ, नाहीं तू जानत हो। कुछ ना होई। अरे हमरे होते हुए तू का मरी हमें, हमें बहुत तकलीफ होते भाई, ई बात सुनकर। अब सही था कौनो विषय, अब का करी? कौनो विषय? बहुत दुख दिया था। अब हमार जान लो गुस्सा बहुत, बहुत तेज हमरे लाग गए। अब मूड पे यहाँ हमरे जान लो टेंशन होइ गवा यह बात के। ज्यादा खोपड़ी हमार खराब करिहे तो खरीदब एक ठो पिस्तौल और ऐसे आके घरे चढ़ के गोली मार के चला जा। ना मार पाइबो है तू, ठीक है? काहे ना मार पाइब? जाना तो बहुत दिमागीदार हैं। अरे दिमाग उमाग एक मिनट में गायब हो जाई, जहाँ कट्टा देखिन ना बस ओकरे बाद दिमाग उमाग सब गायब हो जाए, बड़के दिमागिया बना है जौन। समझ में आवा? मूड डिस्टर्ब है, हम सोचे ना कि चलो कुछ टाइम बैठ के रोमांस करब भाई। तब का करी अब? और कब से हम यहाँ खड़ा हन, लल्ला काका के लड़का को लेके आए ना, साथे मोटरसाइकिल लेके गवा, ओकर चौराहे भेज दे। हैं? तब और का? ठीक है, और का बताए हो तब? का बतायन है, अब हम कहे ना कि चलो थोड़ा हमें काम है वहीं। और मैं छोड़ के चला गवा, वो जानत है लेकिन ई नाहीं जानत है कि के हुए। हाँ तो ठीक है, बतइबो ना करो। अरे तो हम पगलान हन भाई। हाँ। वो कहत रहा कि यहीं तो तोहरो बतावत रहा कि उन्हों के सदिया भवा है, तो हम कहे ना भवा होई कौनो गाँव भैया, हमें उनके बारे में नहीं पता है। चलो ठीक है वो सब बात। हाँ। अच्छा ये बताओ हमार अम्मा कैसी? अम्मा तोहरे ठीक ही भाई, संझा सुबेरे आवा जावा करित है। अरे भाई बूढ़ा हूँ तो कुछ ख्याल तो करे ही परी। अच्छा चलो कुछ प्यार वाली बात कइ लियो ना। ना, ना लियो। मूड हमार डिस्टर्ब होइ गवा एकदम भाई, एकदम चेंज होइ गवा। आयन तो हम रहा वही मकसद से कुछ प्यार वाली बात करा जाए, कुछ रोमांस करा जाए, लेकिन सब अब खतम होइ गवा। तब? तब का, अब तू जाओ घरे, अब ठीक है। अगर अब की तुहका मैं मारिन, तो हमरे लगे तू चाहे रात के 12 बजे, तो हमरे लगे फोन लगायो, उनके लिए फिर खैर ना आए। ठीक है, और का? तू जाओ भाई। मोबाइल वोबाइल चेक करा करत हैं। के? उन्हीं। अरे तो के कहा था कि हमार नंबर जब तुम्हें याद है तो कौन जरूरी है मोबाइल में रखे भाई? हाँ, बतुआ के बड्डी लिख ली। तब और का? सही कहा। मोबाइल सोबाइल जैसे छुए कह दो कमाए के तू ना दिहा, हमरे वाला तो हो जौन हम दिया ना। हाँ, हाँ। हाँ, तो कह दो तू कमाए के ना दिहा, हमार मोबाइल हम अपने नैहर से लेके आए। ठीक है, और का, तब हम जाइत हम ना। जाओ तू, हम हो जाइत है सब बगलिया कोई मनई बैठा रहे वहीं। हाँ। लेकिन अब तुका यह जगह यह मिलत है भाई, कहा तो कि ऐसे कोई कुछ नहीं बोली। तो कोई कुछ नहीं बोले, देखो दूर दूर तक मनई नहीं देखात ही ना, बुहरियन है तो थोड़े झाल झुंगा है। ठीक है, एक काम करो, अब तू जाओ फट दे। हाँ। जाओ, जाओ। और आराम से चला जाओ। जाओ, हम यहाँ से जाए तब निकलब रोडे। हमहू चली, ऐसे ऐसे निकर चली। हाँ सड़ुआइन, का भा? कहाँ गए हैं बाजारे? अच्छा। कैसे बतुआत हो? तोहरे दीदी हुई, बतुआबो? ला बतुआई। अब रुक जाओ, पहले हम फोन किया ना, हम बतुआब कि तू बतुआबो? अरे बतुआई लो तुम। तोरे मालिक कब तक आई हैं? नाही, ऐसे कहत रहे भाई, घूमे अइबे रहन। अच्छा, तब ठीक है, 15 दिन बाद अइहैं ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ले बतुआओ। हेलो, नमस्ते दीदी। और ठीक है हालचाल? हाँ, ठीक है हमरो। खाए हुए? चलो ठीक है, बाद में करब आए। ठीक। बहुत गर्मियान हो। अब गर्मी लागत है तब का करी, गर्मी के दिन हइये है। यह पनिया जब बरस गा है ना, हाँ, तो गर्मियाँ बढ़ गवा थोड़े। या तो खूब ज्यादा बरसत, तो ठंड होइ जात मौसम, हल्का फुल्का बारिश भवा है। ई कहत रहन, बजारे नहीं जाबो? बजारे? का करे बजारे जाई? सब्जी ना है का? सब्जी नाई है, मिर्चा उर्चा ना है, सब खतम होइ गए है। अरे ठीक है, अब जाब संझा भरे में ले आई। ठीक है, और का? कटहर खाबो? हे, पाके लाग होई ना? के के फोन है? हेलो, देखो, नंबर से आवा है। हाँ भैया, नमस्कार। अच्छा, अच्छा, किस्तिया? ठीक है भैया, ठीक है। हाँ बाबू, पता है, अगर लेट होइगा तो प्लांटी लाग जाई 40-50 रुपया ज्यादा। हाँ, वोका हम जानित है भैया, 15 दिन लेट होइगा। ठीक है, ठीक, जमा कइ देब, जमा कइ देब। अरे नाही हो, व्यवस्था है, खाली मौके पे जाए नाही पाएन। आजे काल मा करवाए देते। ठीक है, ठीक। ठीक भैया, नमस्कार। के के फोन रहा? ऊ एलआईसी वाले के रहा। एलआईसी? जमा करवाए हो का? बीमा करवाए हैं हम आपन, ठीक है। कितना दिन होइ गए? होइ गई है, 7-8 साल होइगा। अच्छा। 20 साल के है। 5 लाख निकरी। तब तो बहुत अच्छा काम करे हो। 2000 जमा करे के परत है ना, 6 महीना पे यहाँ। आज तक तू बतायो नाहीं हमें। नाहीं जरूरी समझन, नाहीं बतायन। ठीक है, तब कौनो जरूरी नाहीं है, बताई हमें आए। अरे मने है जरूरी, मौका नाहीं लाग, बतइबे नाहीं किहन। ठीक है, और का? तब पैसवा है नहीं का? है, पैसवा है। तब कैसे लेट होइगा? लेट होइगा, थोड़े ध्यान से उतरिगा। तो का टाइम से जमा कर दिया करो। जमा कर दिया बहू, परेशान न हो। लियो बियन हाँक दीत है। और बैठो यहीं, और आज पानी बरसा है। अब पकौड़ी और चाय बनाई दी। जाओ, जाओ, बनाओ तो भाई, नेक काम में देरी का हो? हाँ, तब ठीक है, लियो हमको बियन। जाओ। अदरक वाला चाय पीबो? नहीं, दूधे वाला बनायो, अदरक वाला हम ना पियब। मने अदरक डाल दियो मत, लेकिन दूध होए के चाहिए। बहारत ही छोटका? हाँ दीदी, बहारत रहन। और बताओ हालचाल? हालचाल तो बढ़िया है, अपने बताओ। ठीक है हमरो, बैठो, का भवा? बैठे भरे टाइम नाय है। हाँ। आन ह कुदार मांगे, दे दियो। कुदार दे दी? हाँ। कौनो काम होत है खेतन का? अरे वह कुल बान्हे वान्हे के है। अच्छा। सोचन चली ले आई, बान्ह वान्ह दी। बैठ गए धनवा तोहरे? बा बहिन, कहाँ बैठ गए हैं? हाँ। ठीक है, यहीं रहो, हम लेके आए थे कुदरिया। ठीक है, जाओ जल्दी लेके आओ। उधरिया रखा है। बताओ ले हाल, खदेरू भैया पता नहीं कौन मेर के कि इनके दुई परानी बैठत नाई है। मने मांगन कुदार तुरंते गई ही बेचारी लावे। पता नहीं का भवा है कि इनके दुई जन का खुट्ट पुट्ट लागे रहत है। हेलो दीदी। ले आए बहिनी? हाँ। ठीक है, ले जाई थे। जल्दी कमवा के लाई दे जाए वहाँ। ठीक है, और का। हाँ, ठीक। जल्दी जल्दी बहार ली, और गए हैं बजारे, और करे बटुआई भी। ये कुरियाई दी तो बाद में फेंक दिया। कहाँ रखे हैं, उठावत नाहीं हैं। गुस्सा वही लागत है, थोड़े टाइम मिलत है तो फोनवा नाहीं उठावत है। Answering. Please try later. दया और लगाइत है कि ना उठाइए तब इनके हम बताई। हेलो। हाँ। फोनवा कहाँ रखे हो तुम? अरे गाड़ी चलावत रहे। बे, गुस्सा लागत है यार, उठाओ ना आए हो तो। अरे तो गाड़ी चलावत रहन यार, हमें का पता रहता, अरे फोन ना उठाई जुड़ते। कहाँ गए रहे हो? अरे गए ना, वो अम्मा के ना बीमा के पैसा जमा करे। का करे गए रहे? बीमा के पैसा जमा करे के ना हो अम्मा के। किस बीमा? अरे जैसे माने होत है कि अगर कौनो आकस्मिक घटना घट जात है, हाँ। तो ओके पैसा मिलत है, ठीक है? अच्छा, LIC वाला बात करत हो ना? हाँ, हाँ, वह है। हमरे एनहू तो करवाए हैं। उन्हों करवाए हैं? हाँ, 5 लाख के करवाए हैं। अच्छा। हाँ। बस, बस, हमार दिमाग काम कइ गए। ठीक है। तू कहत रहे पीछा छुड़ाओ ना? हाँ। तो ठीक है, काम करो, तुका आगे का प्रोसेस हम बाद में बताइब, हमसे मिलबो तब। मिलब तब? हाँ। ऐसे फोन में बताओ। अरे, फोन पे सब बतावे वाला बात ना हुआ। अच्छा। हाँ, ठीक है। तब कहिया मिलबो? अरे, जहिया कहो, जहिया मिली। अब जमा के आए हैं पैसा, अब हमार काम खतम होइ गवा है, ठीक है, दिक्कत ना है। खेते में धान बैठावे के लिए मजूर लाग हैं, अब जाई थे उन्हें नाश्ता पानी दे आई, बस काम खतम। कहत रहन कि गा हैं बजारे हुए। हाँ। तो चला ना उतो घरा, 2-3 घंटे का टाइम है। तब कौन दिक्कत है? घरा? हाँ। अरे, अब घरा का बताई? नहीं वो। घरा ना ठिकाई यार, बहरो कहूँ आओ। चलो ठीक है, अच्छा रखित है, तब हमार टाइम मिली तो हम फोन करब। ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, तू फोन वोन ना करा करो। ठीक है, ठीक। ठीक है। का के? का हो दुल्हन? चटाई उटाई बटोरत हियो? हाँ, बटोरत है कि ना बैठो। कहो, का हाल चाल है? हाल चाल तो बढ़िया है, पर बताओ। ठीक हमरो है। तोर तबीयत ठीक रहत है? हे बच्चा, ठीक तो ना है, लेकिन कह दिहन है कि ठीक है। कुल बहुत शरीर दर्द करत है। बताई दी, आन है ये कामे के लिए। तहार बैठवाई दिहन, बैठाई रहा। हाँ, हाँ। और चलो, हमरो बैठवाई लियो, होई जाए। हे दुल्हन, हमार तबियतवा नाई ठीक है, कौन में बैठाइब हम? आप देखो काकी, ई सब नौटंकी हमें बताओ ना, ठीक है? तुहे नाई देखात है कि मने हमार तबियत नाई सही है, मैं नौटंकी का बतवाइत है? हमें तो देखात है कि तू नीक सोक बैठी ही हो। मने इतना बड़ा खेत बैठवायन है, नुहरे नुहरे करिहाव नाई सोझात है। तो अपन हिन तो खेतवा में बैठवाई ही हो। हाँ, तो अभी कम्मा खतम होइगा, अब धीरे धीरे तहरो कराई दे, तू कही थी कि ना कराई। देखो, ई सब हमें बताओ ना, काम तहार होई गए है। हाँ। अभी सोचो कि हम तहार करवाई लें तो हमरो चलो करो कि अगला कहीं ना पावे कुछ। बच्चा, कराई देबे, कराई देबे, लेकिन तनी दुई चार खुराक दवाई ववाई ले आई, खाई ली, ठीक आई, तब कराई दे। ठीक है, तब जाओ दवाई ववाई ले आओ, और का सवेरे से बैठवावे चले। देखा तू कितना घाम है, इतना घाम में कहाँ जाई, मर जाई। मर ना जाओ, मरे जाए कही थन, 4 बजे से चली जाओ। हाँ, तब जुड़े जुड़े तनी आराम आई जाई, तब जाबे दवाई ववाई ले आए और ठिकाई जाबे, तब चला बैठवाई देब। अब तो हमसे ई नाय कह के कहो रहा कि का बोला दुल्हन हमार तर तबियत खराब रही, तब ना जाए पाए, आराम हो जाए तब जाबे बैठवावे। दुल्हन तब तर तबियत नाय से तब जाई मर जाए, उछिन हो जाए। अब तहार कमाओ है न गवा है ना, तो जबरदस्ती ऐसे बतवाबो। जबरदस्ती नाय बतवाई था, आराम आई तो हम बैठवाई देब, तहारा टेंशन ना लिहो। टेंशन हमें ना है, इनको सुबह हमार बैठे के चाही, ठीक है? तारा आराम ना हाँ, हाँ, आराम आई तब बैठवाई देब, हाँ, जाओ। ठीक है, जाए था। गए बढ़िया, नीक एक्टिंग किहन, तब की हमरो बजिया ऐसे किहन रहा। अब काल जब हम सुबेरे गोहरावे आई, तो रजाई ओढ़े बल्ली रहबे, जाबे न करबे। आओ जल्दी, पता नहीं तू कितना देर लगावत हऊ। अरे भाई, गाड़ी पंचर होइ गया रहा है ज्ञान। जल्दी आए जाते। आधा घंटा से खड़ी है ही। तो खड़ी हो भाई, हम तो खड़ा रही थे आधा आधा घंटा। अच्छा ठीक है। गाड़ी पंचर होइ गई रहे, वहीं बाझा रहन, परेशान रहन, इतना लेवा है, जाना थे बारिश होए लाग है। बनवायो? बन गवा। ठीक है, अब बन का गवा, वो हम दूसरे के वैसे आन है, गाड़ी से लावा है, छोड़ गवा है। और हमारे वाला वहीं बनावत है मोटरसाइकिल। एक आदमी का कहत रहो? अच्छा, वो का वाला? हाँ। वो का वाला बहुत डेंजर बात है, वो बहुत खुशी वाली बात है। अच्छा। हाँ। बताओ तो। लाओ, कान इधर लाओ। समझियो? समझ ही गया। इहे तो बतिया रहा तब तो फोन हम नहीं बतावत रहो। अरे भाई, अबे जाना ना है, आजकल मोबाइल में हाँ बहुत वस बात होत है सब। सही, सही। हमरे कहे मतलब ये है, ओकरे बाद में हाँ तोहार जिंदगी, हमार जिंदगी आराम से कटी। राजा वाली जिंदगी रही भाई। मजा आई जाई ना। हाँ तो जैसे खेत बारी भी है। आज ये हम हंसन है। जब से शादी भवा है तब से आज ये हम हंसन है। तो वह तो हम कही थे, देखो, नहीं तो हमेशा रोआए रहत हैं। अरे यार, अब कहाँ से रोई हैं? हम दिमाग जौन बताएन, अब हाँ, सब हो जाए। दिमाग लगाई दिया। खेत बारी सब, और ओकरे बाद में हमरे पास है ये है। जब दुई दुई रही तो कौनो चीज के कमी? नहीं, नहीं, टेंशन नहीं, ऐशो आराम, सब पूरा जिंदगी आराम से कटी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कि ना? ठीक है। और बाकी बहुत ध्यान दे के ही काम करे के। हाँ, ठीक है, तू टेंशन ना लियो। नाहीं भाई, टेंशन काहे ना ली? तू बतायो कि वो बहुत दिमागिया है, तो दिमागिया है तो अरे दिमाग चलो, तू दिमाग बतायो हमें। हाँ। अब देखो हम कई के तुहका दिखाई दिया। पक्का? हाँ, पक्का है। हाँ, तो भाई जैसे तू हमरे लिए खड़ी हो तो हम तोहरे लिए खड़ा। हाँ, ठीक है। अब बताई। हाँ। अब जाइत है नहीं तो बजरिया से कहूँ आई जइहैं ना। हाँ। कह रहे बजारे उ कुल आने। अरे का खाद वाद आने। अच्छा। हाँ, धान में बोवे क है। तो एक काम करो, तू जाओ। हाँ। और हमहूँ अब चला जाई ना, मोटरसाइकिल बनवा के चला जाई, हो सकत है आज मामा यहाँ जाए के पड़े। अच्छा ठीक, हम फोन करो तो बतवाई लिहो हमसे। अरे तो भाई बतवाब तो, हमें बतवाब कोई रोक ली, जाओ फट दे जाओ। हाँ, ठीक है, ठीक, हम जाइत है। हाँ जाओ, हमहूँ जाई देखी बन गवा मोटरसाइकिल कि ना हमार। मिलाई दीत है, पी लीहैं, बहुत जीहैं तो 10 मिनट जीहैं, ओकरे बाद चल दीहैं, हमार काम बन जाई। हे, हे, लियो पनिया मांगत रहो। बड़ा जल्दी ले आयो पनिया। अरे तब का करी, प्यासा रहे तो। नींद लाग गए हो, पता नहीं काहे ऐसा लागत है कि तबीयत खराब है। आलस के दिन है ना। पियो का, ओका देखत हव? कुछ परा है मन जैसे रे। कुछु नहीं परा है, मने इतना साफ पानी है तो बताओ था परा है कुछु। पियो, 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 पियो। लाओ हम पियाई दिया आज तुमका। ला। ई माछे हुए परी ही, हम ना पीबे। लई जाओ अपन गिलासा पिलासा। माछी कहाँ परी रही, मने हमरे अखिल देखाते नहीं है। तो काला काला कुछ पौड़त रहा वही में यहाँ। रहाई दो, हम पनिये नाहीं पिए क है। दूसर ले आई? नाही, रहाई दो, हम ना पीबे भाई। प्यास खतम होइगा। सर सफाई से ना काम करते नाही, माछी कुछ पियाए खवाए दे हैं। राम इनसे फोन करके बताई। हेलो। हाँ। भाई यार, ई प्लान फेल होइ गए। फेल होइ गए? नाही, पेन फेंक दिन। अच्छा। तब? तब का होई अब? अच्छा, काम करो। का? दूसर प्लान है हमरे लगे। कौन प्लान, बताओ? मैसेज में तुरंते भेजी थे, व्हाट्सएप खोलो अपन। ठीक है। हेलो। हाँ, हाँ, देखें। देखियो? हाँ, देखें। अब और लिख के भेजन, देखो। ये तो और अच्छा प्लान है बाबू। है अच्छा ना? हाँ, वो अकेले रही तो बस दोनों जने रहा जाए। हाँ। सही है, सही। हम जैसे व्यवस्था होत है, सब ऐसे बताए थे, हाँ? ठीक है, ठीक। सुनो, बताई। हाँ। तोहरे लगे तुरंते फोन लगाए, तुरंते उठाए लियो। हाँ, ठीक है भाई, और हम 7:30 बजे आ जाबे तोरे घर के वाला। हाँ, ठीक है, यहीं आरे बगली रहो, आए। ठीक है, ठीक। ठीक है, रखी था। ठीक। ठीक। मजा आई गए। लागत है कि दवाई काम कई गए। अब ये बहुत गहरी नींद में सोवत है। अब लावन के लगे फोन लगाई, कह दिए आवे। हेलो। हाँ। कहाँ बाटे हो? तोरे घर के पिछवा है। जल्दी से आओ, बहुत गहरी नींद में सोवत है। ठीक है, बस 1 मिनट, आई। हाँ, हाँ, ठीक है, जल्दी से आओ, है। ठीक है, दो ठीक। हन। ठीक है। ठीक। आवत है। तब तक इन्हें जगाई, देखी जागत है। नाहीं जागत है। सोई गई? अरे सोई गए बाबू, बहुत गहरी नींद में हम कुल खुद हारे हैं। अरे एक काम करो ना, हाँ। फट दे दबाओ, और हम तू गोड़ पकड़ो। अरे तू पहले वो छटपटाई कि ना छटपटाई, ओकरे बाद। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, ठीक, ठीक। हाँ, दबाओ, दबाओ। ये ना दे दे। बस, बस, बस। काहे? अब एक काम करो ना। अच्छा, ये बताओ, मार तो डारा गा है। हाँ। ए, कहाँ? मार तो डारा गा है, हाँ। लेकिन इन्हें कैसे लई जावा जाई? अच्छा, तू बताओ, कैसे आया हो? हम चौपहवा लेके आए हैं। चौपहवा? हाँ, और खरिहनवा में खड़ियाए आए हैं। हाँ। ठीक है, खड़े रही गांजा है चार पांच ठो। हाँ। वहीं मंदिरवा के बगलिया खड़ियाए हैं, कोई जान ही ना पाए। तब कैसे वहाँ ले चला जाई? अरे भाई, हम तो कहते खटिया ऐसे पकड़ के हाँ। और लेके चलो वहीं तक करो। हाँ। बस हम जात में आप बड़की नदिया परी ना, हाँ, हाँ। बस वहीं लगा के ढकेल। हाँ, ठीक है, पौड़ा दे, लेकिन ड्राइवर बा। हम अपना चलाए, कौन दिक्कत है भाई? ड्राइवर नहीं लाए हो लागत है। का जरूरी है ड्राइवर के जाओ? तब ठीक, हम जाएंगे। चलो, तो पकड़ो खटिया, पकड़ो। एक काम करो, हाँ। कोई अगर जाने जाए ना, तो एक बात बताए दो, बाई चांस कोई उठा हुआ पर पेशाब करे, तो कह दियो कि तबीयत खराब है, दवाई के लिए जाए। हाँ, हाँ, ठीक है, और ना उठा हुई कोई, तब तो जाने जानिए। हाँ, हाँ, ठीक। चलो। पकड़ो, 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 जल्दी। अरे बाप रे, हमसे हरियर नाई उठत बा। तू यहाँ लगाओ, फट से बताई। करो ना, गियर गियर हुआ।